अरे, यह साइदपुर बा, कौनो चीज के कमी नाई है, निरहू भैया जिंदाबाद। फिर सारे ते बोले, तोर मतलब का है रे? चला जाई का गन्नो खेतवा से, चला जाई? हाँ, हाँ, पुरबहा के नाव ले लियो तब उनका याद आए गए होई ना, अब जाबे करिहे यहाँ से। अरे तो का करी, यह बाटी तो नहीं फुर्सत बा यार, जा नहीं बचे वाला देखा तो चढ़ावा करत है और जाई तो ना जाई देबू, कहा थी याद आवा है तो करी का बताओ। चुपाई मार के काम करो जानो, चल के भैंस वैंस अभी हटावे के पछाड़े छड़ी काछे है। आज चार दिन के गोबर धरा है, इनसे कहें सबेरे शाम के कुरई आओ, हम दोपहरे में जा पाथी आई, लेकिन इनके नाहीं सुनाई पड़ा। ना सुनाई भौजी ना, तो ये नहीं पाथी दियो एक दाई। सही कहा थो भैया, ये करही के परी। अबे सुखवा सारे, लगई बाटे हमारा चाल रात में सोझाई अबे। हाँ, नहीं कहे। अरे दखिनहा, सुबहिया पतरका हियाँ से का झगड़ा हुअत रहा हो? अरे ललका जिज्जी, का कही गजब ना, बूढ़ा हमरे बहुत बेकार हैं, बहुत बेकार हैं। हमेशा उनके झगड़वई करे मना करत है। पतरकी नल गलवाए है तो नला